साढ़ू, यही खपड़वा घरन सार लुकान बा आतंकवादिया? हाँ जीजा, हाँ, खबर मिली बा पक्की, यही सार लुकान बा आतंकवादिया। क्या ये आतंकवादी आतंकवादी, चोर बदमाश सारे जहाँ रहे एकदम खंडहर कौनो, वहीं सारे लुकात है, ने केहू जान ना पावे। लेकिन ई नाहीं जनते कि पुलिस के जाल कोने कोने तक फैला बा। आज इनका सरऊ क उड़ाइन दियब। हाँ साढ़ू, छोड़े ना सारे के, दाग दिया सारे। आतंकवादी सार पाकिस्तान से आए कि अपने देश में दंगा करत सार, बम ब्लास्ट करे का आए बा, हैं? अरे सारे के उड़ाई दिया। सरऊ बम ब्लास्ट करिहैं यहाँ हमरे देश में आए के। हाँ तो आवा हो जीजा, आवा, चला अंदर चली तो। अंदर आवा मा? अरे साढ़ू, हम का करे चाहे जाइए अंदर आवा मा? जाते ना अकेले मारी आवा सारे का। एक्के आतंकवादी तो बा। अरे जीजा, चलबा तू सथवा मा, कौनो पता नाहीं ना, वो सारे एक्के मिला बा कि सारे कई मिला है। अरे साढ़ू, समझा करा भाई, पहिले दिन हमार नौकरी के, गोली वोली बही चलावे जनबे ना करी नीक के। पता लागे आतंकवादिया सार हमइन का ठोक दिए तो होई जाए काम। भाई हमें ना मारे के बा हो साढ़ू, जा तू अकेले जा, जा सारे पकड़ ले आवा। अरे जीजा, चलबा तू, मेन दरोगा हा। चला, ऊपर से आदेश आए बा डीएसपी साहब का, हमें तुहें स्पेशल आदेश बा कि आतंकवादी का सारे के मार के आवे के बा। चला आवा चली, डरा ना, हम हई तोहरे साथे। अरे साढ़ू, हम ना जाब, हमें वैसे डर लागत बा सारे। हाँ, हमें लेके जाता है खोपड़ी मा। हाँ, क्या हुआ इंस्पेक्टर बनवारी, इंस्पेक्टर पुत्तन, का हुआ? आतंकवादिया पकड़ा गया कि नहीं? साहब, बस पकड़े जात है हमरे सब। देखा बड़का साहब आई गए, अब तो हमें जाए इनका परे। अरे तुम लोग यहाँ खड़े होके कर क्या रहे हो, मैं नहीं समझ पा रहा हूँ। 1 घंटे से भेजा हूँ तुम लोग को, अब तक तो साले को एनकाउंटर कर देना था तुम लोग को। अरे सर, बस जा रहे हैं हम, अंदर जा रहे हैं, उसको अभी साले को मार के गिरा देंगे। ए, चला जीजा, तुम तो और डरात हा राजू, हम हई ना सथवा, काहे इतना डरात हा? आवा चला, सारे के मार के गिराए दी। अच्छा चला यार साढ़ू, चला। जाओ जल्दी जाओ, हम लोग यहाँ बहरे खड़े हैं, अगर साला भाग के बाहर आएगा तो यहीं पे हम लोग दाग देंगे। अरे सारे पुलिस वाले भुइनसवा के दरवाजा पाइ गए का? आवा हो जीजा, यह देखा एक ठी भुइनसवा बा सार नीचवा। आवा चली देखी तो सार वहीं में घुसर के ना बैठा हुए। अरे ये सारे पुलिस वाले यही ओरिया आवत है का? हैंड्स अप, हैंड्स अप, हाथ ऊपर कर। सारे हिले डोले न तनिका ना, सारे तुरंत उड़ाई दियब। अरे ठीक बा साहब, हम ना हिलब। आखिर में तोहरे सब हमार हेरिन लिहा। सारे बहुत पदन पदाए यहाँ पुलिस का तू। आज तो सारे तू गया काम से। आज तुहका जन्नत नसीब होइ जाए। यहाँ हमरे देश में सारे बम ब्लास्ट कराए आया है तू, तोरी आतंकवादी कैसी तैसी। बोल बे साले, तेरे साथ और कितने आदमी आए थे? अरे साहब, हम अकेले आया था पाकिस्तान से, मेरे साथ कोई नहीं है। हाँ तो बेटा, अकेले आया है तो अकेले जाबो करबा, लेकिन पाकिस्तान ना है, सीधा ऊपर जाबा। हाँ, सारे बनवारी पाड़े खाते तोर खोपड़ी उड़े। अरे साहब, आप भी क्या खोपड़ी फोपड़ी उड़ाने की बात कर रहे हैं? अरे इस पुलिस की नौकरी से कितना कमा लेंगे आप? बरखुरदार, हमारे साथ मिल जाओ, तुम्हारी जिंदगी बना दूंगा मैं। अब साले हमारी जिंदगी बनाएगा? साले आज तो तेरे को मैं उड़ा के रहूंगा। अरे रुका हो साढ़ू, रुका, का कहत बा ई सार की जिंदगी बनाए दे। एकर पूरी बतिया तो सुन लिया एकदम। अरे जीजा, का एकरे बाती में लागा ना, ये सारे आतंकवादी हुए, इन्हां का तुरंत शूट कर दिए चाही। रह जा साढ़ू, एकदम बतिया सुन लिया। हाँ तो बताओ रे आतंकवादिया सारे, का कहत है तै? अरे पीछे वाले दरोगा साहब कुछ ज्यादा समझदार लग रहे हैं मेरे को। ए सारे समझदार तो हम आइए है सारे, तब्बे तो दरोगा बना है। का सारे का कहत रहे थे भाई के कि जिंदगी बनाए देबी हमरे सबके? हाँ साहब, बनाए दिया जिंदगी, तोहरे दुइनो जने के बनाए दिया। अब हमें छोड़ दिया, हमें पकड़ा ना, हमरे साथे हाथ मिलाए लिया, तोहरे सबका इतना रुपया दियब ना, घर भर जाए तोहरे सबका। हाँ, तो पुस्त बैठ के खइहें तोहरे सबका, तब्बो रुपया ना खतम होए। हैं? नाहीं, नाहीं, हाँ, पूरा ही कहा था यो साहब। या देखा, 5 लाख रुपया बा बैग में, यही लागे लाई लिया तोहरे सब कुल रुपया। और बाकी हर महीना 30 तारीख का 10-10 लाख रुपया तोहरे सबके अकाउंट में पहुंच जाए। 10 लाख रुपया अकाउंट में? अरे वाह, आतंकवादी जाता ही का छोड़ दे, ला सारे रुपया ला। साहब, ई जो रुपया बाई बैगी में का लाई ले जा, ई जान लिया बट्टा है। साढ़ू सही तो बा, आतंकवादी का फरवा। लाई लिया रुपया राजू। हाँ, दरोगा के नौकरी से कितना कमावा जाए। अरे लेकिन जीजा, साहब आदेश दे हैं, एका सारे पकड़े का, अब पकड़ा ना जाए, एका भगा दिया जाए तो का होए? अरे का होए बा साढ़ू, कह दिया जाए कि सार भाग गवा आतंकवादिया, पकड़ ना मिला। और नाही तो हमरे दिमाग में एक ठे और आइडिया बा। का हो जीजा? देखा, ई रुपयावा जौन दियत बा, एका लाई लिया जाए, चला। रुपयावा लिए के बाद सारे के मार दिया जाए गोली। ए, सारा वो आतंकवादी। रुपयावा मिल जाए, आतंकवादिया सार मरी जाए। हाँ जीजा, ये आइडिया बढ़िया बा। हाँ तो बरखुरदार, क्या सोच रहे हो? हमारे साथ हाथ मिलाने के लिए तैयार हो? हाँ, हाँ, हमरे सब तैयार है। मार दे लहिया, मार सारे का। अरे भाई, भाई, भाई। हाँ, मारी गया सार, मारी गया। अरे मटकी, तैं हियाँ का करे चली आए रे? अरे चुलबुला के बप्पा, हम सुनेन कि तोहरे सब आतंकवादिया घेरे हा तो वो छेदी काका सुखे उखे के लेके हम आए बंदूक आपन निखार के। कहे चला आज हमरे सबके घेर के मारा जाए आतंकवादिया खैया काटे का। हाँ बनवारी बेटवा, अरे जब तक हम जिंदा हई, सारे आतंकवादी जहाँ मिले, सारे हमें बतावा करा, हम लाग दियब सारेन का। अरे सारे बुढ़ऊ, शुक्र मनावा कि एक्कै ठी रहा आतंकवादिया, और कई ठी होते सारे तुहिन का उड़ाई देते। मटकाओ, तुहूँ चली आई हियाँ आतंकवादी मारे। अरे मारेन तो चुलबुला बापा, हमें तो गोलियां से मारेन। ए दीदी, तू पूरा प्लानवै हमरे सबके चौपट कइ दिहू। किस प्लान? ए मटका, आतंकवादिया अब हमरे सबके खतवा में 10-10 लाख रुपया भेजत, अब ओकरे बाद हमें सब मारित ओका सारे का, तोहरे सब पहिले से आइके ओका ठोक दिहू। का तोरी मेहरारू छै हुए, 10 लाख रुपया के नुकसान करवाए दिहिस।